लंगड़ा, अरे भैया। ससुर। बुढ़वा, काहे मारत है रे? काहे मारत है सारे? अरे पवन भैया, अंश का रमुआ हो। अरे लंगड़ा, बैठे वाला जगहवा कहाँ बा? गिराए जी। अरे लंगड़ा, ए लंगड़ा। हाँ। अरे कतौ सीजन उजन बा आमे के, कतौ आम उम बा? भौजी मांगे रही क्या? कहाँ बम गिरा? अरे सारे के समझाओ। आम। अरे बम गिरा हो, हम ना जाबू आए। अरे बाप रे, की चाहिन कह देत है। समझावा एके, कह दे आम हव, आम। काहे? ई कहत है, एके यार खाए तो ना है सुबेरे से। ए भैया। किथक चाम? अरे सारे आम, आम। आम? हाँ, आम, आम, समझ गए। करे लंगड़ा। हाँ। ई बता, केकर बा? फरा केहू क बा बड़वार आम? हाँ, पवन के बा। बा, बढ़िया बा? इतना तित्ता था। अरे सारे, इतना तित्ता कैसे जानब आन्हर आदमी? बित्ता बताओ, कै कै फुट का होए? इतना बड़ा। अच्छा, इतना बड़ा? हाँ। काव? अरे। आम, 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 देसी कलमी नंबर एक। सारे छोड़, मुर्गी के चाम। एके सारे के समझा न पाइबे, जाए दे एके। मुर्गी के चाम ना, आम देसी लंगड़ा इत्ता तित्ता। एके ना, एके लिया चल, सारे के एके कह दे शांतिपूर्वक खड़ा रहे, एके चढ़ा दे। त ई ना पना उना बनावे लाए हव अमवा? तब मैंने कहा थई, भौजी कहेस का तो है अचार बनावे बिना। अरे सारे भौजी, का भौजी, चटबे? कटहर चटबे, कटहर। कहा थई आम आम त काथन चाटे। अरे, ई सरवा समझे न, चल, चल। जोर से एकरे सारे चिल्ला पहले कान पे। कहा तो कटहर चटबे? कटहर? हाँ। चल। कहाँ पका बा भाई? पक जाओ। चल। आओ, चल। अरे लंगड़ा, हमें लिया चल, आन्हर आदमी हम कतौ गिर सिर जा। ए लंगड़ा। हाँ। रुकते, हमें पेशाब लगा, पेशाब उ सब कर ले। का हिसाब? अरे सरवा, ई मुतहा न दे। कितना हिसाब करबे? मुत्ती करी है, मुत्ती। ले सुने कुत्ती। मुत्ती, मुत्ती पेशाब करी है। अरे हमें पकड़ के बोल चल। अच्छा, पेशाब करी ही? हाँ, वहीं खड़ा हो कह ले। कहाँ? यहीं। पता है? हाँ। क्यों बहाना है ना? नहीं। मऊ कह लेत हई। क्यों आवत हो का? अरे हमरे ऊपर आ करबा। का तोरे ऊपर आ? ततराजू नहीं के। अरे का करे, अगवा खड़ा होइ गए हैं। हम कह ले हई, कह ले, हम आऊ बंद होइ गए। जाए दे, न करे। पकड़बे, कहाँ जात है हम? पकड़। कहाँ बा बहिरिया? ए बा। ए बहिरिया, बहिरिया। आ। अरे सारे संघा लिया चल। कहाँ बा? हे, बगीचा में आई है। बगीचा में आई गए? हाँ। या बा। कहाँ बा? या बा। कहाँ बा? या बा। कहाँ उम्मा ताकत है? अरे उ झरकाइत्या है, उम्मा का ताकत है? अरे सारे आन्हर आदमी बा, का दिखाए? या हो, या ताकत। अरे हमें दिखाए कहाँ, जब देख पाए तो तोके का करे लिया का आई? तू खड़ा रहा, हम ए तोरत है। बहिरिया, ए बहिरिया। हाँ। जो सारे जो चढ़ जाए, चढ़ के तोड़। भैया तू देखत रह के आवे ना, चढ़त है हम। जो सारे जो, जो देखत है हम। चला तू पेड़े चढ़ा। कैसे लड़ी? पेड़े चढ़ाई चाहत है। अरे सरवा। तू सुन ले तब। ए लंगड़ा। हाँ। एके सारे शांतिपूर्वक लिया जो। एके हाँ, कुछ हाँ। कहो जिन, जो सारे तही तोड़। देखत है हमें यार। चला पेड़े चढ़ा। काम हम ना करब। ए सारे पेड़े चढ़ाई कहत है ये। हम ना चढ़ा, तू चढ़ा। चल हमें तो उठा। अरे सारे का खाए रहे? खुलौरी खा रे, पड़ोसी के भगवान रही। भोसड़ी वाला का खाए रहा सरवा? अब चिल्लाए जिन, जौने खवाई जाए नहीं। तोड़। अरे बाप रे बाप, आवत है, आवत है मालिकवा। भाग, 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 चला। ओके अन्हरा छोड़ दे, ओके साहब बहुत चालाक बना। भाग। कौन भागत, कैसे भागत? आवत ही पुजरा काट के तोके फेंक दे। पकड़, पकड़ सारे। पकड़ा, पकड़ा। कहाँ गया? आवत जा ससुर लगे। ए लंगड़ा, कहाँ पकड़ पकड़ होत हो रे? कहाँ बाए तुन्हन? लंगड़ा, अरे भैया, ससुर। गुरुवा, काहे मारत है रे? काहे मारत है सारे? अरे पवन भैया, अंचकर अमवा हो। ससुर, हमारा ये आम लेके तू हमही के मार, पकड़ता है, बांस ले मार। अरे, अरे भैया, अरे भैया, ए भैया, काहे मारत है, ए भैया? आन्हर आदमी, आन्हर आदमी आन्हर कहाँ देखाए? करे। अरे भैया, ऊ सारे बहिरा रहा, लंगड़ा रहा, उन्ने लिया कान। तू का यहाँ गाड़ी मारा चला है? अरे भैया, वो संगर है। संगर है तो चला गाड़ी डंडा मारा तो समझ में आ जाई। हमारा आम मादर चोद रखा रखा थक गया, लेकिन हमारा आम एको आज बच ना पावत है। ना, कहाँ बाया तू? ये छोड़ दे, काहे गटइया कसत है भैया, छोड़ दे। छोड़ दे बाबू, छोड़ दे, बस नाम बता दे के राम, छोड़ दे, कोई अरे भैया, मेहमानी आ रहे हैं, माना। अच्छा, ये बतावा, ससुर कहे, हम ससुरारी ले जाए बिदा, हमार सार मांगे रहा है कि तनी जीजा आम भेजवाई दे है, लेकिन तोहने जैसन नासी सारे यहाँ आए के पेड़ एक माई बहन कही देते हैं। अच्छा, ये बताओ, तोर घर कहाँ पड़े? भैया, हम मेहमानी आए गस्टियावन के यहाँ, काल बारात जाए ना। अच्छा, अच्छा, हमहू के नेवतवा मिला बच्ची, हम ना जानते रहे उनके घरे का, लेकिन एक काम करा। का भैया? उनकर सबके नाम बता दे लल्ला, तोके छोड़ दे, ठीक है? भैया, वो है बहिरा रहा और वो अरे सारे बहिरा के नाम हो, कुछ की बहिरा रहा? बहिरा, बहिरा कुछ रहा था, अच्छा, लंगड़ा रहा। अच्छा, ठीक है, ठीक है। तब तू का करी, तोहे का सजा दी, बतावा? भैया, जवन समझा, हमें देखा, कुछ देखा तो खा ना बाप। अच्छा, चल, ठीक हो, तो एक एक चीज के हम छोड़ब, एक शर्त पे छोड़ब बच्ची, हमार घड़ियो तोड़ दा तू। मारे ना, गलती न करे होता तो का करे मारे के पड़ा था, सरवा पिराए लाग हमार। अच्छा, ये बतावा, ई के अंगुरी है? कहाँ बा ये? अच्छा, ये बताओ, के अंगुरी है? कहाँ बा भैया? देख रे धनिया, ए भैया, 10 ठे हो। बाप रे बाप, का बा भैया? ये सारी सच्चो में ना देखा था भाई, जाना, एके छोड़ दे, नहीं तो पाप लागे हमने के सरवा। हाँ भैया, ना देखा था। चल जो और उन्ने के बताए दे, इधर दिखाए हम दोनों ससुर ही पेड़वा के खन के ना गाड़ देब। तो ठीक है? भैया, के की जाई है, की जाई? अरे सरवा, अब हमरे जिम्मेदारी लगत है पहुँचावे के पड़ी का। ऐसा सीधा रोड है ना? हाँ, हाँ। रोड पकड़ के आगे चला जा, पता न केकरे घरे आला, केकरे घरे आला। वो है भैया गस्टियावन की। गस्टियावन की है। अच्छा, चला, आगे से चला जा, ये रोड पकड़ के पूछत की चला जा, ठीक है? अच्छा, ठीक, ठीक। हाँ, जा, जा, आराम से चला जा और उनके सब कही जा, सरुक दिखाई है ना, यहीं काट के फेंक देब उनके सबके हम। ठीक, ठीक है भैया। हाँ, ठीक हो, जा, चल बच्ची।